आओ भैया, चली, जौन बोए है, आओ देख लिया जाए, देखी का हाल बा। आओ चली, ये खेतवा देख ले। चला। वाह। तोड़ऊ के समय आइ गवा बाटे। अच्छा, तोड़े उड़े समय आइ गवा। तोका लोग कितनी बार कहे चला जावा कर खेत देखि आवा कर, कि घरे बैठा रह जा। अरे, आई थी तो देखा ही जो ना है, तबे ती फुलान बा। देखत है, मतलब पूरा हग के ही पाड़ देहे हैं। अरे, पूरा देखत है, हग के पाड़ देहे हैं, चढ़े भगवान के। तू लोग का देखत है? अरे, एक दिन आए हगत रहा जौन है, हियाँ भैंस चरावत रहा, हाँ, तो ओका जौन है बहुत डांटे रहे जौन है, तो कहे कि दोबारा ना आओ जौन है। हाँ। अरे, वह देखा कि कौनो हगत बा का? बताओ, हगे कैसे पी के ही बैठ पी के हगत है? दरुआ पिया, हियाँ जौन है हगबो करा, पूरा फुलवारी जौन है खराब कर दिया है। आज की बात तो हुई गवा, इतना दिन आए हैं, चाहे जौन करे, पूरा जौन करे, अच्छा करे हैं, मगर अब दोबारा आज छोड़ देते या दोबारा ना देखा। अरे, दोबारा नहीं, तिबारा चौबारा या है, एक समझावा पहले सही से। समझ ले, और दोबारा अगर एक दोबारा जौन है। अब जबन भैंस ले भाग, भाग यहाँ से, भाग। भैंस चराए दोबारा इधर दिखाया ना फुलवारी में हमरे। देख ले तो। देख ले बा, अब वहीं दिखाई दे, फुलवारी में दिखाया ना, नजर ना आया। हाँ, भाग जा। अरे तोहर देख के दिलवा madam ji, love you, love you बोली। चल। का यार, तोका काहे मारत रहे हैं? के? उन्हीं लोग। अरे यार, तई फूल तोड़े गए, सोचन हगे ही आवत है। अच्छा। ए, हम पर भाई चरावत है। तब डेराई गए, बता, फोन करी चाहे ना यार। भाई, तो चमचा है का, उनको बता। अरे चमचा नहीं है रे, हुनका यार ना, अकेले पाइप मार दिए ना इतना। चुप पे चला जाए, दिमाग ना खराब। यार, तू संगी है हमार। संगी यार का? तोहर हम सपोर्ट कर रही, तोहर लगल बाटे कि हम तोहर सपोर्ट कर हट। जा यार, हट। जा, अपन समझा जो समझे। हाल का कही पियवा के बिन चलुए इंजन हाँकता, अरे नया नया ड्राइवर हवे। चल रे।